से, अबहीं तक लौट के ना आया एक्कौ दाईं। अरे का भा बिटिया, काहे गुस्सानी है रे? दामाद जी से झगड़ा वगड़ा कइले है का? झगड़ा तो आज होबे करे अम्मा, पहिले आवे तो दिया उनका। आज आवे, आज उनके भद्दरे उतार दियब। हाँ, मोटका ना बा हमार, मोटका आज हमार खोपड़ी खनकी बा बहुत तेज। का भा बिटिया, का है दामाद जी? कहूँ गा है कामे वामे से का, बाहरे देखाई नहीं पड़े सबेरवा से। कामे टामे कहाँ जइहैं उनके? कौन ये सरकारी नौकरी लिखवाए हैं? पता नहीं कहाँ ये घुमंडा मारे चला गए, निकल लीन। अरे बेटिया, आ जइहैं, आ जइहैं दामाद जी, काहे गुस्साती है? अच्छा खाना वाना बनाए है, लाओ खाई रे, बड़ी तेज भूख लागी बा। ला परस ला बेटी, हमर अपने बबुआ का खाना परस ला, ला यहीं खाई लिया जा खटिया पे। अरे अम्मा, कहाँ से हम खाना ले आई परसी के? अबहीं बनावना है ये नहीं ना कुछ। हाँ? का खाना नहीं बना पा रहे अबहीं? का करत है बिटिया के दोपहरिया है, का अबहीं खाना नहीं बना तोर? कैसे बनाई? का बनाई? ये तुहिन बताओ अम्मा, राशन पानी कुल खतम होई गा बा, तेल मसाला कुछ बाय नहीं, सब्जी टब्जी। या देखा, लिस्ट बना के सबेरहिन से बैठी है, अगोरत है कि कब आवे, जाए के राशन वासन लेके आवे, लेकिन अबहीं उनका अतै पता नहीं चलता बा। बताओ, बिना राशन पानी कौन खाना बनाई दे अम्मा? हमरे तो भूखिया लागी बा। इनका कालिन रातिन समझाए रहन कि सबेरे राशन पानी लावे जाए के भला आया जाए के, कहूँ बाहरे जाया ना घूमे उमे, लेकिन हमारी बात इनके सुनते नहीं रखा। अरे है सकत बिट्टी, झगरुआ कथवा कहूँ गा हुए गवाई हाँ। भैया, ये हमरे बौराई गा हैं ना एक साथ है। अब फोनवा तो कब से मिलावत है दुइनो जने का। केहू उठावते ना है, घंटी जाती बा, लेकिन केहू फोन उठावत ना है कि बतावे कहाँ है, कहाँ ना है, कब आवत है। वही तो हवा बा होता, आधा झटुआ लागत जो फोन नहीं उठावत। अरे खई के पान बनारस वाला, होइ जाए बंद अकल कई ताला। फरता वैसी कर धमाल, सीधी कर दे सबकी चाल। कि अच्छा रह गंगा किनारे वाला, अच्छा रह गंगा किनारे वाला। के खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल कई ताला। अरे वाह, देखा ई तो का झगड़वा। अरे का भा दीदी, काहे तना गुस्सान खड़ी है लाल पियर भई के? अरे भैया, अकेले आवत है, कहाँ है तोर जीजा, कहाँ रह गए? उनका कहाँ छोड़ दिया? जीजा? अरे हम का जानी जीजा कहाँ है, कहाँ ना। हम तो गा रहन उन्हें पुतैया के गिमटिया पे मीठा पान खाए। जीजा उजा हम नहीं जाने कहाँ है, कहाँ ना। अरे, कहा था अब हमार गुस्सा कंट्रोल नहीं होत बा। का जानी कहाँ जाए के घुमंडा मारत है। का भा दुलहिन, का होइगा? कौनो जरूरी काम बा का? हमरे सबका अर्जेंट फोन कई के बुलायू। अरे छेदी काका, नहीं चुलबुला के बप्पा, नहीं, नहीं पता चलता बा कहाँ उड़ी गा है। तोरे सबके घरे तो ना गा रहे। अरे लाही तो बनवारी हमरे घरे तो नहीं आए रहे। हमरे घरे नहीं आए रहे बनवारी भैया, जानी भौजी, उन तो दू चार दिन होइगा हमरे सबके घरे ग्वारी अउबे नहीं करते। तब कहाँ ये उड़ी गा है? यह जान ले छेदी काका, हमार पारा एकदम इतना हाई होई गया बा, मन कहत बा कि जब मिल जाए तो उनका ही उठाए उठाए पटकी उनके देह तरह थकाई दी। अरे आज दुलहिन, ई का कहतिया? का होई गा बनवारी, इतना कौन काम गड़बड़ कई दिहिन? गड़बड़ नहीं, जब से हमरे नैहरे वाले आए हैं, जाने थे छेदी काका, यहाँ इमस करत है, यहाँ इमस, जान बूझ के। अब घर में राशन पानी कुछ बाई ना, तेल मसाला सब खतम होई गा बा। अब कालिन संझा के इनका कहे रहन कि जाए बा राशन पानी ले आए सबेरहिन जाए। आज देखा सबेरहिन से गायब है घर से, कुछ पता तो नहीं ना। ए भगवान, दोपहर होई गा भाई, खाना वाई नहीं बनाई हो दुलहिन। हियाँ देखा, बूढ़ा उढ़ा वैसे भूखे बैठी हैं का आज? अब का बताई छेदी काका, सबेरे वह चाहिन पिए है हमार अम्मा, बाबू, भैया, भौजी सब। अब ओकरे बाद अल्लाह का गाँव लाइला बेटा बा। न चाउर बना, पिसान बना, आटा बना, दाल बना, तेल बना, नून बा। का बनाई हम, कैसे बनाई भगवान? लिस्ट बनाई के लइके हम बैठी है सबेरहिन से कि कब आवे चुलबुला के बप्पा दी जाए सामान लइके आवे, लेकिन उनका अता पता कुछ लाइला कहाँ चला गया है। अरे त दुलहिन लावा लिस्टिया दिया, हम जात हई ले आवत हई दुकनिया पर से, बाकी उधार लिखवाई दे बनवारी खतम। हाँ भौजी, लावा लिस्टिया दिया, हमें सब सामान ले आवा जाए। ए, टेंशन ना लिया। अरे भैया, दुकनिया वाला उधारी उधारी बंद कइ देहे बा, तब तो टेंशन बा, नाहीं तो मंगवाइ ले होई तब तक राशन पानी कुली। अरे राम, ई तो बहुत गड़बड़ बा। तो बनवारी का तो नहीं करत रहा, कहाँ चला गई है ससुर? अच्छा दुलहिन, फोन लगा के नाहीं देखियो, पूछियो कहाँ है, कहाँ नाहीं? ए छेदी काका, फोन हम सबेरहिन से हजारन बार लगाई दिहन, लेकिन वो फोन नहीं उठावत है। घंटी तो जाती बा, लेकिन उठावत नहीं है फोन, वो जानबूझ के हमें लागत बा। अबे समधी, तोहरे घर कुछ बना वना बा? ले आओ तक दे दे तो खाई लिया जात, हमारा सब बुखार है बहुत तेज। नाही हो समधिन, हमारे घरे वह नून रोटी बनाए रहिन हमार बूढ़ा, वह खाई लिएगा, दो दो रोटी खतम होइ गए। भाई ना, गरीब मनई हुई, ज्यादा राशन पानी रखबे नहीं करित। खाना वाना वैसे हफ्ता में एकाध दिन बन जात है बस, जानियो। कौनी खान गुजारा करत है हमारे सब। ओहो, तो का बताई, भूख के मारे हमार तो जीव जात बा। अच्छा दुलहिन, एक दाईं फिर से फोन मिला के ट्राई करा, लगावत रहा, लगावत रहा, उठइहैं कबो न कबो बनवारी। का त थैली वैली रखे हुए, साइलेंट पर, यही मारा ध्यान न देहे हुए। रह जा रे, वो साइलेंट नहीं करते मोबाइल, उनका हम अड़काए है। या देखा, घंटी तो जाती बा, रिंगटोन लगाए है, लेकिन देखा उठावत नहीं है। चल छैया छैया वाला रिंगटोन सेट करे हैं। आवे आज ये इनका टैया टैया आज कह दिया। अरे भौजी, कौन रिंगटोन बताई, कौन रिंगटोन? अरे सुखे भैया, वो है जवन छैया छैया गावत है। अरे वो वाला गनवा तो वहीं हमारे सब वहीं गावत रहा गा, तो वहीं जहाँ भुसवा रखा बा तोहार जौने घर में, वहीं सुनात रहा। और छेदी काका, तू ना सुना हो रही हम आवत के? बनवारी को जहाँ भुसवा रखा बा, वहीं तो सुनात रहा ये रिंगटोनिया। चल छैया छैया कुछ बाजत रहा। अरे फुराई बे सुखवा, तै सुनीसु? तो यक्कै मतलब बनवारी वही भुसवा में लुका रहा जाए के। का भुसवा में? हाँ दुलहिन, अरे अब बनवारी बहुत कलाकार मनई है, बहुत दिमाग लगावत है। सोचे होइहैं कि राशन पानी लावे के बा तो चला यही भूसा में लुकाई जाब, राशन पानी लावे छुट्टी मिल जाए, पैसा बची जाए। अरे उनका एतनी हिम्मत! चला तो चला छेदी काका, चला देखी तो, भूसा में लुकान है वही। अरे उनका हम बताइत। हाँ, चला दुलहिन, चला, चला देखी तो। का रे मोटका, तू आज केतना फोन करबू देखी थी। बनवारी पांड़े आज आवे वाले ना आए हैं घरे। ए भैया, ससुरारी वाले आए, हमार जिंदगी सारे तबाह कइ दे। जान लिया भैया, जब से आया है कुल, जान लिया 10-20 हजार रुपया का राशन पानी ऐसे सफा होइगा, पता ही नहीं चला एक दुइ हफ्ता में। और तो और भैया, 30-40 हजार रुपया का उधारी होइगा बा हमरे ऊपर। के सबका रोजे रोजे बढ़िया बढ़िया नवा नवा आइटम चाही खाए का। थी बूढ़ा जवानी है, बुढ़ऊआ है। अरे, हम तो भाई कचाई गा है। एक बार आज आई के भूसा में लुकाई गा है। अब हेरे मोटका, राशन न पासन लावाई जा। अब चलो देखे तो हो दुलहिन। हाँ, चलो छेदी काका, चलो देखा तो भूसा में लुकान है का? अरे मोरी मैया, ई सारे बुढ़वा कहाँ है? भूसवा तक आ गई है, हमारे मेहरारुआ लाई के ही रे। मोरी मैया, लाओ लुकाई जाए भाई। अल्लाह जो पकड़ ले बट के हमार भात धरा उतारी दे। अरे सुखा, हियाँ तो कौनो मनई तिनई देखात नाय है बे भूसवा में। अरे छेदी काका, ई ठेंगनिया से अपने में भूसवा में खोस के देखा, खोदा। ए, होइ सकत है भूसवा के अंदरवा में घुसरा हुआ है, का ना हुआ है। हाँ, बनवरिया क हल्के में ना लिहा, सार बहुत दिमागी बा। देखा, ठेंगनिया से खोदा तो अब पता चल जाए, होइहैं तो अब। अच्छा, अच्छा, रहि जा सुखा, रहि जा, खोद के ला देखे तो। भूसवा में घुसरा होइहैं भला बनवारी। सुइया उसुइया कैसे लियत होइहैं भला? आ, देखा तो छेदी काका, देखा, खोदा तो। जब भूसा में आज ये मिल गए, तब तो आज उनके और भत्तरा उतारा था। हाँ, हाँ, ये कुछ गुलगुलात बा हो। अरे भाई, भाई, अरे कमाल, अरे साथ दादा, चौक दे रे हमारे। सारे बुढ़ा पर ही ऐसे के तैसे। अरे, ये देखा तो बनवारी पूरा यही भूसवा में घुसर के लुका रहे। अरे, हम कहा तला रहे छेदी काका, ये भूसवा में से कुछ बाजत रहा रिंगटोन। अच्छा, वो तो हियाँ भूसा में लुका के बैठा है। अरे, लाए ले चल बलाक भाई, उठ, उठ। तुमसे कहा रहन राशन पानी लावे जाए का बा? तो राशन पानी लावे के बचे ताई हियाँ एक भूसा दुकान है, चला तोहार भत्तरा उतारी तो हम। अरे, अरे भैया, अरे, चिल्ला भाई, मारे से ना, अरे, गलती भाई, गया से।